मोटका पतोहिया, ए मोटका पतोहिया। का बा सासू अम्मा, बोलावत हिया का? अरे मोटका पतोहिया, मार बहुत सहड़ा खाए का मन कहत बाटे, बनावतू तो सब केहू खावा जात है। हाँ? काम में छुट्टी ना मिलता दिन में, यही में बूढ़ा कहा दिया, सहड़ा बनावा। अब चली सहड़ा बनाई हो। सोच रहे जल्दी जल्दी काम कर दी, तो जाई 10 मिनट आराम कर दी। अब सहड़ा का लज्जा लगा दी बूढ़ा, अब लगता 10 मिनट जो आराम करेगा, वो ना आराम करेगा मिले। अरे मोटका पतोहिया, वही पिछोरा मार पाता ही पात बाटे, जा काट ले आवा, आ दाल भेज दिया, फूलत रहे, तो फिर खूब बढ़िया से बनवा सहड़ा। ठीक है सासू अम्मा, जा कहीं काट के ले आई थे, तो फिर बनाई थे। अरे मोटका पतोहिया, जा जोरे पात काट ले आवा, नहीं दाल वाला पीसे में ढेर टाइम हो जाए, एक तो बारिश का दिन बाटे, नहीं गोबरवा सबरवा उड़े लगी है फिर। अरे सासू अम्मा, ले टोकरिया ही लगता हम जा बाटे पात काट ले आई थे। बूढ़ा टूढ़ा नाही तो सोचे तनी के बारिश होती के ठंडा मौसम बाटे, लावा तनी काम बुद्धि जल्दी कर दे, तनी के सोई गई, तो बूढ़ा टूढ़ा एक काम लगा दे, सहड़ा खवासी बाटे। अरे भैया बाबू लोग, जब पनिया छपर छपर बरसत है ना, तो ये मन कहा तो खूब नीक नीक बनवाए बनवाए खाई। हम तो सहड़ा बनवाए अपने मोटका पतोहिया से, तुहू सब केहू बनवाए लिए खात जा। अरे बहनी, का करी, हमरा बहुत सहड़ा खाए के मन कहत रहन, लेकिन बनाए कुछ कई तुम्हारा बनौती ना रहे हम। अरे बहनी, कितना सुंदर सुंदर पतवा बाटे, जल्दी जल्दी तोड़ ले, नहीं का दिन दूसरे के पिछवाड़े आई हम अरवी के पाता तोड़े, केहू न देखी तो हमका खैरवा करी। लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। हाँ, अरे भाई, तू कहाँ जाती बाटू? अरे मोटका जिज्जी, तू आवत रहू, अभी एक पतवा तोड़े तो हम तोका देखे है आवत। हम कहे देखी मोटका जिज्जी कहाँ जाती बाटी। पता जाए लगा, ये भतार काटा, कहते रहा थी कि मोटका जिज्जी कहाँ जाती है, कहाँ ना जाती बाटी। अरे मोटका जिज्जी, आज तोरे सहड़ा बने का? अरे दखिनाही, जानती नहीं है, पानी बरसत बाटे, चटर पटर खाए के मन कहत है, तो सासू अम्मा हमरे सहड़ा खवासी बाटी। कहे जा तोड़ जाए पात, तो बनवा खूब बढ़िया सहड़ा तो खावा जाए। हाँ मोटका जिज्जी, तोहर सासू अम्मा तो सही कहत रही हैं। पानी जब बरसे लगा छपर छपर, तो चटर पटर खाए के मन ही कहत है। अरे मोटका जिज्जी, तोहार सासू अम्मा ठीक बाटिन, हमार जे सासू अम्मा बाटिन, इतना चूटी बाटी ना, चाहे बरसात हो, चाहे ठंडी हो, चाहे गर्मी हो, ओए कब्बो नीक नोहर बनावे नाई देती। अरे मोटका जिज्जी, का करी, सहड़वा वहड़वा हमरो बहुत खाए के मन कहत है, लेकिन बुढ़िया के मारा हमसे बनवाई नाई पाइत। अरे तो दखिनाही, तो बूढ़ा नाई बनवा देती तो चोराई के बना के खाई देवा करा, बूढ़ा कहीं आँची ना जावे देवा करा, जाने ना पावा तो का करिए बूढ़ा? हाँ? मोटका जिज्जी, ई का कह दिया? जब हमारे बुढ़िया जान गई कि नीक नोहर बना के खाए हैं, तो पूरे घरे में हंगामा कर देत है। अरे तो दखिनहा, तोहर मनसेधुआ नहीं बोलत तोरे बूढ़ा का? अरे मोटका जिज्जी, अब का बताई तोसे, जो हमारे सासू अम्मा कहा थी, वो हैजा काटा उन्हीं के कहा करत है, हमार सबका कहा नहीं करत है। हाय रे हमारी मैया रे मैया, बापा रे बापा, ई कैसन मनसेधू तोहार बाटे कि अपने महतारी के कहा करत है। हमारे एक दिन बाटे देखत यहाँ, जो न कह दी तो उन्हों करत ही, हमारे ससुरो अम्मा करत ही। अरे मोटका जिज्जी, का करी हम, जब से हमारे हियाँ बियाह भवा, हम ना जाए कि कबो नीक नोहर हियाँ बनत होए। अरे दखिनाही, उदास हो गई हवा। चल तई सहड़ा बनावा, आज हमारे ससुर ससुरा दाल वाल पिसवा लियो, और खाई लियो, चली आओ। सही में मोटका जिज्जी, तू हमका सहड़ा खवाबू? हाँ दखिनाही, सही कहत बाटे। आवा जल्दी जल्दी पतवा तोड़ा दिया, और चला हमरे साथे साथे दलिया उलिया पिसाई लिया, और खाई लियो। अरे मोटका जिज्जी, ऐसे पतवा तोड़त तोड़त एकाठी गौनइये गाय के सुनाऊ तू। बरसात के दिन आए, हम सहड़ा कैसे बनाए, कतरुआ बनाए कि लपेटुआ बनाए। हम बहुत सोच में हैं, हम कैसे बनाए, हम लपेटुआ बनाए कि कतरुआ बनाए, बड़े सोच में हम पड़ गए हैं। मोटका जिज्जी, या लपेटुआ बनाना या कतरुआ बनाना, खाने में तो दोनों मजा आएगा। अरे मोटका जिज्जी, चाहे लपेटुआ बनाओ, चाहे कतरुआ बनाओ, बरसात में तो चाहे जौन बनवा, अच्छा लागत है खाए में। हाँ दखिनाही, कहा तो सही बाटू, चाहे कतरुआ बनाओ, चाहे लपेटुआ बनाओ, खान तो बरसातिया में नीके लागत है चटर पटर। अच्छा ये दखिनाही, अब आ चली, बहुत देर होती बाटे, अबे दाली भी यही पीसे के बाटे, और यही तो खून पीस के लपेटे के होई, और सासू अम्मा हमरे लखा दी हुई हैं। नहीं तो ये इतना देर हो गई, मोटका पतोहियो हमरे अबे लौटी नहीं, परेशान हुई हैं। अब चली दखिनाही, चला। ठीक है मोटका जिज्जी, चला। ए दखिनाही, चली आवा जल्दी जल्दी, नहीं सुखे भैया देखिहैं, तो कहिहैं जिजनी हमार पूरा अरुइया के पतवा तोड़े लग गई। हाँ मोटका जिज्जी, सही कहती बाटू, ये कहिहैं कि हम अपने खाए बरे अरुई लगाई कि तोरे बरे लगाई, जो ना सब तोड़े ले जाती बाटू। ओठों पे लाली, आँखों में काजल, गाल गुलाब गुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी। धोइ देहे बाटे, आ तू जल्दी जल्दी पीस लिया, हम लोग जल्दी जल्दी फोन वोन के लपेट के धइ दी, उबल जाए। ठीक है मोटका जिज्जी, लावा हम दाल पीसत बाटे जल्दी जल्दी, आ तू लपेट के धइ दिया उबले। हाँ दखिनही, नहीं उबल जाए तो 1 घंटा का जुड़ाते आए, काटा, दाल लगावा, छाना, तो जाए तो तैयार होए। हाँ मोटका जिज्जी सही कहत बाटू, 1 घंटा जुड़ाए, फिर ओका काटा, फिर दाल लगा के छाना, तो जाए तो खाए के मिले। ऐसी बढ़िया जल्दी जल्दी कर लीन जाए तो छुट्टी मिल जाए जल्दी। अरे मोटका जिज्जी, हम सोचे रहे जल्दी जल्दी बन जा सड़वा, और खा ले चली जाए घरे, ना हमारा बूढ़ा हेरत हेरत पहुँच ना जाए आके। अरे दखिनही, इतना डरा जिन, तोरे बूढ़ा आइए तो हम कहिए हम नहीं बुलाए रहे, हमके सड़वा बनत रहे, हमके बनवा लिए खाए लिहो। चलो फिर ठीक है मोटका जिज्जी, जल्दी जल्दी बनवा ली, फिर खा ले तो जावे। अरे दखिनही, हमरे सासू अम्मा तो सड़वा खवासी गई ही बरसात में, लेकिन हमारे खवास का भैंस ला रहे, लेकिन बनवाई के ताई अफसाई के बनवा तो नाई रहे हम। तो रहे आज बनाओ, बिहान बनाओ, परौ बनाओ, वैसन करे रहे कई दिन से। ले सासू अम्मा हमरे आज कहीं दिही, कहीं कि मोटका पतोहिया तनिक सड़वा बनाओ तो खावा जाता है। हम कहे ठीक है, लावा बनाओ फिर हम खा लेब, खाए के मन करत बा। अरे मोटका जिज्जी, भले सड़वा बनाए डावत ही बाटू, तनिक बरसात में तो चटरे पटरे नीक लागत है, सड़वा तो और नीक लागत है, कुरुर कुरुर खाई में। हाँ दखिनही, कहा तो सही बाटे, सड़वा बरसातियन तो और नीक लागत है, कुरुर कुरुर, चाहे जाए दिन भरे रहा खा बासी के बासी बहुत नीक लागत है। अच्छा ले मोटका जिज्जी, हम दाल पीस डाए बाटे, अब जल्दी जल्दी तू बनावा। आह, आह, अरे मोटका जिज्जी, एक आध घान छानते तो गरम गरम हम खाई तो हमार जिभिया बहुत चटर पटर करत ही बाटे। अरे दखिनही, इतना जिन तोहार जिभिया चटर पटर करे, रुका निकारत बाटे एक घान तो फिर खा। अरे दखिनही, जब हम एक आध घान बनाउबे, तबे तो एक आध गाना गाओ हमके सुना हमका। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब दिल न लगे बुरा, हमारी ओरिया आ जाना। अरे दखिनही, ले आ घान निकारे बाटे, ले आ तू खा लिया बहनी, नहीं तो तोहरा बूढ़ा तरस आ गई है, तो बहुत बिगड़ी जाबू। ठीक है मोटका जिज्जी, लावा हम खाई ले के जाई, नहीं हमार बुढ़िया बहुत डाइन बाटे भाई, कतौ से पहुँच जाए तो झर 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 लागे। अरे मोटका जिज्जी, तोरे हाथे कितना बढ़िया सहेड़वा बड़ा बाटे, बहुत स्वादिष्ट बाटे। अरे घुघुटारी भतार काटी, तोका हम कब से घेरत बाटे, ये हमरा ये पट्टीदार में आके बैठ के खाती बाटे सहेड़ा, भतार काटा। हाँ? अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, ये बुढ़िया कहाँ से भतार काटी आई गई यहाँ पहुँच गई? कैसे जान गई कि हम मोटका जिज्जी खिया बाटे? तोका भतार काटा घुघुटा है, रोके रही ये मोटकी घरे आए जिन, तोहार जीव हाथ भरे के मानी नहीं, ये सहेड़ा खाए आई बाटू, तोरे खाना नहीं बाटे भतार काटा। चला, चला घरे तो तोका आज हम करिया बनाएंगे छोड़ा, चला घरे जल्दी तो। अरे सासू अम्मा, गुस्सा जिन, मोटका जिज्जी बनाए रही तो बहुत खाए के मन कहत रहन तो मोटका जिज्जी कहीं खाए लिया। अरे घुघुटा, मोटकी तो चाहबे करत है कि हमरा खिया चाटाई, लेकिन इनके मोटका खिया हमका चाटे के जरूरत नहीं बाटे। अरे सासू अम्मा, तू मोटका जिज्जी के गलत समझत बाटू, मोटका जिज्जी उस तरह झगड़ाइलू नहीं बाटी। वाह घुघुटा, सासू से बैरन पतोहू से मिले ना काहे बाटू भतार काटा हो रे तू सब जनी। हमसे सास सास इनसे दुश्मनी चलत बाटे, आ तू ये दुनो जनी व्यवहार बनावत घूमती बाटू। अरे सासू अम्मा, जब तोहार मोटका जिज्जी के झगड़ा बाटे, हमार मोटका जिज्जी हरे के कौन झगड़ा लड़ाई भई बा? अरे घुघुटा रे, तू इनके मोटका को जाती हमसे लड़ती बाटू, चला तो घरे आज कनिया बनाए के छोड़ब हम। अरे सासू अम्मा, अब बस, तहार बहुत पकड़ पकड़ सुन लीन अब। अब तहार हम सुना उना ना, बहुत वो तो ना, इतना चूटाई ना कर तू, घर में बनवा तू सब चीज तो कहे बरे हम यहाँ आई तो खाई ना। अरे सासू अम्मा, जब से हमारे बियाह भवा, कबो नीक नोहर बनवाऊ नहीं। अब मोटका जिज्जी बनाए यहाँ तनी खात बाटे, तब तो आज आँख फूटत का देखा देखी ना जात बा। अरे दखिनही, चुप हो जा, अपने सासू अम्मा से इस तरह बोले के ना चाहिए। अरे नाही मोटका जिज्जी, बहुत इनका पकड़ पकड़ सुन लीन, अब इनका हम सुना बुना बना। अरे घुघुटा रे, बहुत तहार मुँह चले लाग बाटे। आवा घरे तो तोका आज अपने बेटवा से आज खुंदवाऊ करे रे। जा बूढ़ा, जा, देखी तहार बेटवा तू का करत हो हमका। अब हमार जहाँ मन के हम ही खा पियब, जहाँ मन के तहाँ जाब। देखी तहार बेटवा तू का करत है। आवा तू भतार काटा घुघुटा रे, आ तो बिना कनिया बनवाए छोड़ब ना हम।